यार। दुई ठो गुलाब जामुन है, खाबो? गुलाब जामुन तू खाओ भैया, का हमें नहीं खाए के। ला है बिस्कुट खाई ली थे अब का। मामा आए, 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 मामा आए। तू का करे लगाई थी रे? एक ठौरी तोहार मामा बैठे हैं, एक ठौरी हमार मामा बैठे हैं। ससुरा वो नहीं के बिल्कुल गजुआ धर हो। तोहार मामा, हमार मामा एक्का है, कहाँ हैं? बुलाओ। उधरिए हैं, आवत हैं। मामा आए, मामा आए, मामा आए, मामा आए, मामा आए, मामा आए, मामा आए। मामा आए, मामा आए, मामा आए। मामा लाए हो कुछ? का चिल्लात हो यार तू, मामा मामा चिल्लात हो? का लायन है, सुबेरे सुबेरे दुकान उकान बंद रहा। आओ चलो इसी आओ। मामा, दुइ ठो रसगुल्ला रखे हो? केरो रखे हैं? चाहिए? बतावत हो। पैसे लो, पानी लेके आओ यार। पानी दो मामा के यहाँ। ई का हो यार? पानी। पानी? हाँ। ई पानी हुए? हाँ, ई स्पेशल यहाँ पानी रहत है, हमरे सब यहीं पियाई थे, हमें मामा के यहाँ। पानी लाए हैं, मैदान के बाद। ऐसन है कि हम फ्रेश व्रेश होई के आयन है। और ई ड्राका नीचे रखो यार, पानी बढ़िया से लेके आओ, बताई। नाई पिए के पनिया? अरे पानी वानी नाई पिए के भैया, का रखा वैसे बताई। अरे छियना वना नाई रहा, लाए है 2 रुपए के बिस्कुट रख दिया है यार। दुई ठो गुलाब जामुन है, खाबो? गुलाब जामुन तू खाओ भैया, का हमें नहीं खाए के। लाए है बिस्कुट खाई ली थे अब का। ई का रे, 2 रुपए के बिस्कुट वो खाए गो साले तू सब। ए, कत्ता खाबो, एक्के बिस्कुट नातेदार खाई के पानी पियत हैं, ज्यादा नाई खात हैं। साहब, ऐसा है, हम रहबे 10 दिन। हाँ। 10 दिन? हाँ, बकरा वकरा जाओ लेके आओ यार, बनवाओ थोड़ा पार्टी पार्टी हुए। 1 रुपया काफी नाई लेके आए हैं, मुँह उठाए चला आए हैं, खइहैं बकरा। बकरा नहीं। अच्छा, तो मामा जात हो? के कहा? हम कहे न जाइत है? अरे हम 10 दिन रहब यार, तू कहत हो जात हो। अरे बता ना जल्दी कहाँ जाबे? 10 दिन में हन, हम 10 दिन ही रहबे। ठीक है, ठीक है, धनवो काटे लायक होइगा है ना। 10 दिन आए हो तो 10 दिन कटवाए पिटवाए दियो, बढ़िया है, ठीक है। बिल्कुल भैया, धान कटावे चक्कर में है। बेटा निकल लो, तू हियाँ बताई। ए भैया, ऐसा पानी वानी पियन खूब है गन टाइट, और अकरा बकरा नाई खाए के चली थे, अब हमें देर होत है। अरे नाही, नाही, इतना दिन बाद तो आया है अब। अरे हटो, बताई, सुनो, बताई, सुनो। अरे यार, तू गटई डबोर दियो, मरबे लाग हो, वैसे मार डारो, डबोटे हो पीछे से ना। अरे हमें थोड़ा लेट होत है, चली थे अपन कुछ काम धाम देखी। अरे अबहीं तो कहत रहे 10 दिन रहबो। हाँ, सोचन रहा, लेकिन अब वो मूड बदल गया, अब हमें कुछ काम याद आइगा। अरे बकरवा ना खाबो? ऊ भैया, बकरा वकरा हम नाई खाई थे यार, ओका कुल हम कब मजाक करन ना। मामा मजाक छोड़ो, आज रुको हम रसियन लइबे। बस, बस, रसियन नहीं है। मामा धान काटे के सुनी से यहाँ से भागा जात है, पैसवा तो नाई दी, चल, चल, मांग चल, पैसवा मांग। ये तो मामा मामी का हाल है? हाल वाल सबके ठीक है बच्चा। और नाना मानक? उन्हों सबके ठीक है, परेशान ना रहो। भुला तो नाई हो? भुलाई तो कुछ ना है, सब लिहा हन। अरे परसवा वरसवा? वो सब रखे हन हम। चश्मा वश्मा? का कहे, परसवा? हाँ, अरे पैसा वैसा तो ना भुलाई। अच्छा, ई मात तुका सबका हम पैसवा नहीं दिहन है, तब्बे तू सब दो दौड़ा हो पीछे पीछे। ऐसा ही रुपया उपया है ना हमरे, हम गूगल पे करी थे, गूगल पे वाला सिस्टम है तो लाओ कही दी। या लियो, स्कैनर लियो। हमरे करो, हमरे। रुको, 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 मामा, रुको, हमरे। रुको, रुको, याद आवा, याद आवा, मोबाइल में चार्ज नाई है, रुके रहा, हम निकाली थे भैया। लागत है मामा आज गट्टी निकाला था, दुर्गे से तो देवे करी। हाँ, 500। या ले भैया, तू ले लियो या तू ले लियो। ठीक है, तो चली थे हम, आए। मामा, 1 रुपया दी सी हमें। अरे, बिस्कुटवा के दमवा ना दी, कै रुपया या? एक। वही दिना जवन गुच्चीवा खेलत रहे, 1 रुपया हारे रहा, उद्दा के ओरा लाओ 1 रुपया हमार। हम ना देबै। ना देबै तुम्हारी डरवा। हम ना देबै, हम ना देबै। लाओ, लाओ, पैसा लाओ। चलो चदरा मयदरा मनाइ लिहल जाओ। अरे भइया, रे काहे लड़त हो यार? आज तोरे मामा आए रहे। हाँ तो, आए रहा तो का? तो लड़त काहे हो यार? रुपया उपया कुछ दइ के गए हुए तो लाओ खवाए पियाए दो कुछ। खवाई दो। इनका खवाई दो। ए, अरे बाप रे। अरे, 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 अरे। रुक जाओ नंगू, तुका मार दे रहे। हाय दे, हाय दे, हाय दे। 72 घंटा से ना ओकरे पहले के तो लाओ बिल जमा करो, तोहार ये 25,000 बिल है, पहले बिल जमा करो। साहेब, ऐसा रहाई जो लाइट वाइट के आइ जाए जो। यहाँ का ट्रांसफार्म लगाई गया है, पता नहीं का करे, लाइट आए नहीं, 72 घंटा होइगा। यमन कोनो तार वार तो नहीं फॉल्ट है? बीमा उमा भी नहीं है हमरे। का बताई यार, बीमा कराए लिहा होते न तो ठीक रहा। अब आज अगर हम अब तार देखित है, कहूँ टपक वपक गया तो साफ होइ जाब। घरौ वाले कहे कि मरि गा, लेकिन कुछ एकरे नाव रहबे नहीं करा। लेकिन देखी यार, कोनो झटका लागत है हो। रहाई देव, अब कुल मिलाए के आवे लाइट बिजली बिल मांगे आवे, तब उनका सफरऊ का बताई। आवे देव। का करी यार, दिमाग हमार काम नहीं करत है। चलित है। का हो गया? अरे पानी बरसा झांट भर, लाइट गवा रात भर, प्रधान यहाँ लाइट है। प्रधनवा क्यों लाइट है? हाँ, प्रधान यहाँ लाइट है, प्रधान यहाँ लाइट है। अरे ससुरऊ देख के आया है कि बस वैसे हब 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 आए। अरे अखिया ऐसे कह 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 देखे ना, ऐसे। लाइट है? हाँ, लाइट है, लाइट। ई कैसे रे? अरे जोरवाए वही है, काट दी नहीं हमरे सबके लाइट, आपन तो चालू कराए हैं। गुस्सा ना लगवाओ हमरे अब तक, हमार बिल्कुल खून लालो लाल हुआ है। 72 घंटा से लाइट नहीं है। अब उनका प्रधान प्रधान बना है, गांव भर का उल्लू बनाया है। चल बताई, चल। चलो। सुन। हाँ। जा प्रधान को बुला लेके आओ बाहरे, पूछी कैसे लाइट है, बुला लेके आओ। ए प्रधान, वो हमरे भैया बुलाए नहीं, चलो। का भो, का भो, बतिया बताओ। अरे चली हो। का भो? हमरे भैया बुलाए नहीं तो बुलाए नहीं। का भो? तू मारे का है? का भो का? तो बुलाई नहीं भैया, तो चलो। हाँ, रुक जा, भैया बुलाई नहीं। कौने भैया बुलाए को देखी तो रुक जा। हाँ भैया, उनके देखी थे। कहाँ गए थे आवे के? हमें मारी नहीं प्रधान। मारी नहीं? हाँ। कुछ बदतमीजी किया होगो। बदतमीजी का किया नहीं, हम कहना हमारे भैया बुलाए नहीं तो मारी नहीं। मारी नहीं, उनके इतना हिम्मत? हाँ। बताई, चल बताई। ये बाप रे बाप, ये तो लाठी वाठी लिहा बैठा है बाप प्रधनवा। चल बताई। का बाबे? हमें मारी नहीं तो मारो। मारी नहीं? हाँ। यार, हाँ, चलो ठीक है, और का पूछित है? हाँ। प्रधान जी, जय राम। जय राम, जय राम। और ठीक है? हाँ, ठीक है। हालचाल ठीक है? हाँ, सब ठीक है। तो ठीक है, हालचाल ठीक है, और का कमवा बताओ? अच्छा, हाँ, कमो रहा हमारे सब। हाँ। कमो आई रहा प्रधान जी की लइटिया हमरे सबके गमो में नाई ही। तो? तहरे यहाँ लइटिया रही। लइटिया एक इन्वर्टर लगा है कि वैसे? इन्वर्टर? ससुरऊ तू हुआ का बताया है प्रधान क्या लाइट ही? ई, अच्छा, ई यही तो तुम्हारा आवा रहा। ई आवा रहा? हाँ, कहते भैया हमारे बुलाए नहीं है। भैया तो हम ही। नहीं, नहीं, भैया के पता नहीं क्या हो, वैसे हमें नहीं मतलब है। हाँ। लेकिन बात ई है कि लइटिया ई कहत है कि प्रधान खिया ही। हाँ भैया, हमरे खिया लइटिया है, लेकिन एका हम इन्वर्टर लगाए हैं, तब जलत है जगह तक। अच्छा, तब वही जलत है। हाँ। भैया, भैया, ओ भैया, भैया, ए, मरियो का? का, का है बे? उठो, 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 उठो। हम कहाँ हैं? सोत रहे। का भा बे? बिजली के बिल मांगे आए हैं, बिजली के बिल। कौन आवा है? लाइटमैन? हाँ, हाँ, लाइटमैन, लाइटमैन। तो तू कंतूतुर के रे नहीं के तू भुलाई जात हो के बिल आवा है मांगे? अरे कहाँ तो है? वो वही ठिना है, सड़किया पे लगा। चल बताई, उठ, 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 उठ। ई 72 घंटा होइगा है, हाँ। लाइट नाहीं आवा है, आज उनका छोड़ब ना। बिजली के बिल लिए हैं ये, अब इनका बिल दीत है। इन्हें ना आया है? हाँ, इन्हें, उन्होंने नहीं। अरे, का चाहे हो? बिजली के बिल उल जमा करियो कि ऐसे लाइटिया फ्री फंड के जलाई हो? लाइटिया कितना दिन होइगा दिया तो? लाइटिया तो जब से पता नहीं कई साल से है, लाइटिया आज से है। मने लाइटिया कई दिन होइगा नहीं आवा है? लाइटिया ही तो। लाइटिया ही? अरे 72 घंटा होइगा लाइट के दर्शन नाहीं मिला है। अरे तब 72 घंटा से ना ओकरे पहले के तो लाओ बिल जमा करो, तोहार या 25,000 बिल है, पहले बिल जमा करो। साहेब, ऐसा रहाई जो लाइट वाइट के आइ जाई जो तब बिल ले लिहो। अरे बिजली के बिल माफ होइगा, वो हम वैसे आए ना। नहीं ना साहेब। नहीं भैया, हम आए ना तरवा देखे तो तरवा वरवा जोड़ दी, कहाँ तरवा गिरा है, लाइटिया ना आवत है। नहीं, नहीं, बिला ले आना, बिजली के बिला ले लो साहेब। बिला माफ है भैया, साहेब गए, हम सब तो वैसे आए ना तार जोड़े बाबू गलती। अरे मोदी जी का वो बिडौआ नाहीं देखे हो जो हम कहते हैं बिजली का बिल जीरो, एको रुपया ना आई। हाँ। हम सब वैसे आए ना भैया। अरे बिजली के बिला लिए आए रहा, ले लो कौनो, हम बहुत परेशान होइ गए हैं। नहीं भैया। ले लो तब जाओ। अरे माफ है बिल उल, आपसे बिजली अब जलाओ, वैसे जलाओ, जब कोनो जरूरत पड़ी तो बतायो, कोई आई है तो वैसे जलाओ। अब याका धई लो भैया, याका जेबी में धई लो भैया। तब तो नहीं ड्रामा। ए, चल ले, चल, चल। इनका आज छोड़ब ना, कहाँ इनका अब गोली मारी थे बे, इनका छोड़ ना सकी थे ये। तू कहाँ गए रे? तू भाग गए हो? गए। देखियो, जलवा एका कहा जात है। हाँ। वह बिजली बिल लिए लायक है यार। उनका यक्कई ठुरी गोली में ऐसे मार देते हैं, उड़ जाते हैं वह तुरंत भन्न से। बिजली के बिल ली। यही मेर साहेब के साथे अब आवे के ना है भैया, कहूँ बिल उल निकाले। अतना भारी डील ऐसे ही लिहा है, बंदूक देखते हैं फाट के अपना तो भाग गए भाई। मान लो यार, यही मेर आदमी के यहाँ काहे के ले आवत हैं भाई, एक गोली मार दिया तो का कह लिया जाता, अपना तो भाग गए। अब ना आवे के भैया।